चलो, करो, तो हम तो मुख्य ओकर मंगा ले है ना। 1 किलो हो जाए। सुनो बताइए, आप उन्हें समझ लीजिए। अरे, अपने के ठीक है? अब मतलब कौन लेखक ठीक हो तो देख लो, मंगा लेगा। बहुत बोले भाई, तू बहुत बोले, शांत हो जा। हाँ। बतिया तू पहले से। तो हमें तो कोई दिक्कत तो ठीक है ना, तो इनसे पूछ लो कि चार्ज का ले, कैसे कैसे का ले। तो कस्टमर तो अभी तक आई। बंद करा यार, जब तू 4 बजे बात कौन है? क्या कह रहे हैं? हाँ। यार, नहीं अच्छा लागत है। समाज के बीच में बैठे लायक ना है यार, तो धिक्कार के भगा दे बात। हम लोग करना है। अगर मान लो 30,000 दे दी भैया, 5-6 हजार रुपया रह जाए तो बाद में एडजस्ट कर दी। हाँ भैया। हमने तो जान हाजिर है ना। ये तो मानो चांदी की बात है। इनका समझा दे भैया, ना अपन मार वार दे, फिर रोते जी हैं, पर तो यहाँ के हैं, तोरे दुकान बैठे रहे, मार दियो। तो यार, चांदी की बात कर, आधा किलो सोना में पैसा हमसे ले। दे, ले, ले। कर, कर, मार मुंह में किसी को। जा, तू कच्ची। अरे, तू कच्ची। दोस्ती में बस गान मार देना। तू कच्ची बता दे। फंड बंद कर। मुंह तोड़ दे बता। आधा किलो सोना कहाँ से पता हो गई? गड़िया फाड़ के घाघरा हो जाए। वैसे कुछ नहीं, मतलब, हमार तो फाटी, तोरो साथे फाटी का? नहीं, हमार ना फाटी, हम सब ना का तू? सोना ले। हाँ। हेलो, हाँ। ठीक, ठीक, बाय। जाओ। थोड़ा सा दो।